अरे सेठी ललवा, हाँ। जल्दी जल्दी आपन काम किए रहा, सब गाहिक आवत हैं, लौटे जात हैं, तोहार समोसा भी नाहीं तैयार भा, ना जिलेबिये तैयार कइ पायो। बस समोसा गुरु तैयार होइगा, परेशान ना हो, अब काम बढ़ाए हैं ना आगे, टेंशन ना लेव। तो ठीक है, जल्दी जल्दी समोसा खवाओ इनका जे आइ गया है। और या चाय तैयार ही परम वाली। हाँ, तब ठीक है। परम वाली चाय तैयार ही गुरु, यही चलाई दो। वाह, चलाई। कुछ बहावा ना जाई। इतना महंगा दूध के नवा खरीद के। हाँ, हाँ, ग्राहक का देखो, ग्राहक का देखो गुरु। सब तैयार है हमरे लगे, ओके है बिल्कुल। समोसा सब भरि गा है, अब चाय गरमुआइत है हम। समोसा पका लेंगे भैया, देव गाहक सब आइ गए हैं, इनका खवाए रहा हाली हाल, हम तौलिक भरि भरि देत है हवर। आज आइ गए है ज्यादा, हमें लागत है सब चुनाव प्रक्रिया वाले कूद पड़े। होटल पे हम समोसा वमोसा खावा जाए। तो चलो। अब बैठो बढ़िया आराम से यहीं पे है। हाँ, हाँ, और चल दिन जाए। चलो। कहाँ जइहो भैया, कहाँ जइहो? छठीलाल होटल है भैया। छठीलाल होटल पे चले। ई कहाँ है? अरे, यहाँ है, 10 कदम चले खे। या है, कल से बढ़ारा जोत घूम के कुकुर भुका जाए, घूम के नहरी नहर चले आओ, ये है, नहरिए पे है, है, क्या है? शॉर्टकट ले चलो ना। 40 रुपया परी। शॉर्टकट ले चलो, रघु बाबा से नहीं घुमाए लाओ। बताओ, बताओ, 40 रुपया परी। तो दे दीजिए भैया, चलो। तो चलो, बैठो। बानी हम नहैले आज शैम्पू से, आवता रे सैया सखी टेम्पू से। बानी हम नहैले आज शैम्पू से। चलो भैया, आइ गया, केरावा ओरावा देव, या ता ढाबा आइगा। आइगा? चलो भैया। केरावा देव। अब्बे ले लियो, आई थे तई। अबे वापस से फिर चले थे भैया। फोन कियो। हाँ, फोन कर भाई। सवेरे न सवेरे बहुनी के टाइम भाई गड़बड़वाए दियो। लाल बछावन। हाँ, बैठ जाओ भैया, बैठ जाओ। अरे जल्दी लाओ भैया, बहुत देर हाँ, बस बिल्कुल तैयारी बन गया है, आवत है भैया, कढ़ाई से निकलता है, गरम गरम खाओ। हम चले आओ। पाई थे भैया, इतना भूख लाग है। बस, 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 आएगा। ला भैया सेठी लाल। और जलेबिया बन गया है लाल बछावन। हाँ, समोसा खाओ, जलेबी भी निकल रही है। अच्छा। हाँ। या कच्चा पक्का सब गुरु निकारे ली थे, ग्राहक बहुत हैं। निकाल भैया छठी लाल निकाल, जल्दी जल्दी या ले जाओ, फिर प्याज डालो, वका निकालो। हाँ, हाँ, बस गुरु होएगा। हाँ, चले रहो। भैया, अरे, समोसा छठी लाल भैया, भैया, लियो, लियो, पहले एका देव, लड़का देव। लाओ, कै रुपया है? या लियो। ओ छठी लाल। आई गेन, आई गेन भैया, या लेव समोसा, लेव समोसा, लेव। भैया तो लेके आयो। 250 ग्राम जिलेबी लेता हूँ। जिलेबी नाहीं तैयार है, समोसा तैयार है, लेव। खाली समोसा, चटनियो तो नाहीं है भैया, तो मिर्चा दो, हरियर मिर्चा, हरियर मिर्चा। या यही भर लाओ भैया। चटनिया? हरियर मिर्चा। चटनिया बतावत नाहीं है। ना हो तो या ले भैया, हरियर मिर्चा दे, हाली हाल ले, ले। धरवा हुआ धरे रहो। हरियर मिर्चा देव खाए। ले, एक हरियर मिर्चा ले। अरे आज बिक्री बहुत तगड़ा रहा, तौने कुछ बचबे नहीं किही से हिया यार। हाँ भैया, बहुत जोर लाग रही सवेरे। हाँ, खा भैया, खाए रहो। अब 2 घंटा होइगा भैया। ले, चटनी, चटनी। हाँ, दे दे भैया, दे दे भैया। दे दे, दे दे, दे दे, यही से। या लाया आया रहा। झगरुआ हाली हाल खाओ। हाँ, रुपया देव, रुपया देव। अरे, अभी खावा नहीं, पैसा पहले मांगे लगे बैठ के। अच्छा, तो खाए के रुपया दे। परेशान हो? खाए के रुपया दे। लेके न जाबे। निहुरे पुरवा रही थे, जाने रहे। अच्छा, अच्छा, निहुरे पुरवा पे यहाँ है घरा? नाहीं जानत रहन भैया, वही कहा। हाँ, चाहा, वह चाहे। जल्दी जल्दी खाई ले। खाई लूं? चलो। लाओ, लाओ, रुपयवा देव, रुपयवा। हाँ भैया। रुपयवा देव। पैसा चाहिए? हाँ। कै रुपया बना भैया था? 100 रुपया। 100 रुपया? 100 रुपया। मैंने जलेबी क्या लेके आया? जिलेबिया हमरे तैयार है ना रे, 50 रुपया समोसा है। अच्छा तो ठीक है, हम 2 मिनट में हम आई थे। कहाँ जात हो? रुको, रुको। 2 मिनट में आई थे। पहले बैठो, बैठो, बैठो। या यही ठेपर या देखो, अब हम अंगूठा लगाए बे लिहा आई थे। अंगूठा लगाए बे लिहा आई थे। जल्दी लेके आओ। आ जाओ, जल्दी आ जाओ।